एन्हे ऊ होइ जाए, एन्हे ई होइ जाए, एन्हे भगवती माई उठा लइ जाए, हमें घरे दुआरे नाहीं रहे के। जब देखो तब हमसे झगड़ा लड़ाई करत रहत हैं, एन्हे भगवती माई उठा लइ जाए। हमरे जीव का नरक करे बाटे, आपन घर दुआर में संवारे, हम जाइत है, हम नाहीं रहब। हाँ। ए बड़की जिज्जी, ए, ए बड़की जिज्जी, कहाँ जात हो? रुको, रुको, आइत है, ए जिज्जी। जाओ, चाहे केउ बुलाए, चाहे केउ चिल्लाए, हम नाहीं सुनब, हम जाइत है। एन्हे भगवती माई उठाए के लइके जाए, जौन सामान लइहैं, तौन वही पतोह के दिहैं। हमरे लिए एको फुटहा बतासा भी नाहीं रखे हैं। ओ, ना इनके हम लुगा, ना एको जेवर जपार जानी कि हम्मे दिहे हुए। हाय रे मोरी मइया, ई कहाँ जात हू बड़की जिज्जी? हाँ, अब इहे कुल रहि गए, इहे कुल अब देखाइ लियो आपन। चार आदमी देखत हैं और इहे कुल देख के हंसत हैं, और तू, का नाम है, कहाँ जात हू बड़की जिज्जी? अरे देखिनहा बहिनी, हम कचाइ गएन घर से, कचाइ गएन, हमरे एक ठो पतोह है ना, कौनो काम ढंग नहीं, कुछ नहीं आवत जात है, लेकिन मार के वही पीछे हम कचाइ गएन बहिनी, ना तो हम घर दुआर छोड़ के हम जाइत है, अब नाहीं रहब हम। का भा बड़की जिज्जी, का भा? अरे बहिनी, का बताई तोहरे लोग के, तोहरे लोग तो कुछ जनते ही हो, ना माजे के सहूर, ना धोए के सहूर, ना झाड़ू करे के सहूर, अरे कुछ नहीं, ना खाना बनाए के सहूर। अरे जौरा भदरिया डाल के जो बनावत ही ना, जैसे लागत है कि का नाम है, वैसे कच्चे रख देती। कुछ नहीं समझ में आवत है बहिनी, ना सही से खाना पीना खाए पी जात है, का कही। और सब्जी जैसे बनत है, जैसे हमारे मसाला वसाला कुछ है ही ना है, छौंका उका है ही ना है। और दहिजरा पूत करे ठू, उ पेल लेत हैं, हुर लेत हैं, और फिर निकल देत हैं घूमे अपना। अरे बहिनी, जैसे कुछ पतोहिए के बोले चाहो, तैसे उ दहिजरा पूत, उ पतोहिए के पछे लेत है। अभी ना तो हम और राम रे अम्मी है ठान लिए हैं कि अब हम नाहीं रहबे यहाँ, हम जाइत है नैहरे। अब वो आपन रहे पतोह के लइके, हाँ, ससुर और पतोहा ही रहे आपन, दोनों जने बनावे खाए आपन। आई हो हमार रमवा, ये हमार जिज्जी, ई का भा हो? और कहाँ गईन अम्मा? अम्मा नाहिन का? अम्मा गईन खेते, लहसुन बोवे के रहा, वही गईन। और ये पतोहा मार के कर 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 केहू बात सुने आई रही है, और आपन चिल्लाए रही है पूरा, ये घरा में पूरा बवाल मचा रहा। फिर ओकरे बाद हम छोड़ के चला आएन कि रहो आपन वही, करो धरो, आपन खेत बाड़ी संभारो, हम नाहीं रहब, हम जाब कहूँ देश दुनिया में बिलाई जाब, हम नाहीं रहब यहाँ। ये हमार जिज्जी, बड़े जने कुछ नाहीं बोलत हैं। अरे बहिनी, उ दहिजरा पूत, उ कुछ नहीं, हम वसे कहिबो करी थे, तू कहा तो तू ही शांत रहो, तू शांत रहो, तू ही रहत ही, तब्बे घर में झगड़ा वगड़ा हुआ था। ई नाते हम कहें, बहिनी, दहिजरा पूत लो, तू आपन संभारो, संभारो, हम जाइत है, हम जाब, हम यहाँ रहबे नहीं करब हम। अरे राम दे हमार कहे तो बहिनी कि जिंदगी नरक होइ गया है, जिंदगी नरक होइ गया है, का बताई बहिनी। ए बहिनी, देखिनहा, ए ललका, हमें जाए दो बहिनी, हमें जाए दो, हम दुनिया में बिलाई जाब, हम नाहीं रहब यहाँ, रहबे नहीं करब, एक सेकंड नाहीं रुकब हम यहाँ। अरे ये बहिनी, उन्हें ई मेरवा नाहीं करे के रहा। अरे का हमरे लोग पतोह नाहीं रहन? हमरे लोग तो रहन, जौन सास कहत रहन, उहे उतना करत रहन, और ओसे एक काम फादिल नाहीं करत रहन। लेकिन का बताई बहिनी, ना अपने मन से कहूँ आए जा सकत रहो, बस आपन काम करो, फिर ओकरे बाद घरे आओ, कुछ नहीं। अब कुल ये सोच जाला कि ये पतोहिया आपन करे खाए, संभारे आपन, अब जितने छुट्टा दे दो, उतने उन्हन कुल मूड़ी चढ़ी चला जाथिन बहिनी। चुपाई मारो जिज्जी, संतोष करो, घरे ही रहो, कहूँ जाओ आओ ना। ए जिज्जी, जानियो नाई, ए समय ना लोटावन के मेहरारू तोहरे पतोह के ना बहुत भरत हिन, बहुत ज्यादा। ये हम कहे नाई चाहत रहेन जिज्जी, लेकिन कहे के परा। तोहरे घरा जब जनवा बाजत है ना, तब हमें कहे के परा जिज्जी। लोटावन के मेहरारू वैसी पिपरे दे जात हिन, अब फिर ओकरे बाद तोहरे पतोहा रानी गोबर पाथे जात हिन वैसे, और गोबर पाथ के जैसे झउआ लेके आवत नहीं, रास्ता में 1 घंटा तक बतुआत हिन जिज्जी। 1 घंटा तक बतुइहैं वहीं, रोड खड़ा होइके। जान लो जिज्जी, अगर पतोहे पे ध्यान ना दिहू, तो ही मेर बजौना बाजी, कैसे बतुआत हिन, कैसे का करत हिन। अगर ई कुल ना ध्यान दो ना जिज्जी, तो इहे कुल बजौना बाजी, चाहे देखो। अपने गाँव में जस मेहरारू आदमी हिन ना, कि घर सुख से रहे नाई दीहैं, घर फोड़ दीहैं, घर फोड़ दीहैं कि एक एक से मेहरारू हिन। जानत नाई हो जिज्जी। सही कही थे कि नाई जिज्जी? अरे घर फोड़ के अलगे अलगा कइ दीहैं। जानत तो हइये हो अपना। सही कहा थू बहिनी, सही कहा थू, एको बतिया गलत नाई कहा थू। आज चली थे अब्बे, बढ़िया करी बताए दू, आज चली थे लोटावन के मेहरारू के, उन्हें उनके घर के सामने 500-500 गारी गरियाई थे, तब जनिहैं कि हम के होई, का हुआ थे। दूसरे के घरा में आग काहे लगावत ही? चली थे अब्बे बताई थे उन्हें। अब्बे जाई थे हम भतार काटो के 500-500 गारी गरियाई थे, और ना हमरी पतोहिया मिले रही चढ़ावे के, यह कुल रह गया रहा। हाँ, उन्हें नाई समझ में आवत चाही, का कहे के चाही, का नाई करे के चाही, सबके घर फोरे में लपटी आन ही, भतार काटो। ऐसे बहिनी, जब हम गौने दौने आए रहन, कहे के नाई चाही, लेकिन कही थई, गौने दौने आए रहन। अब गौवा के मेहररुए आवे, तो का नाम है, यह कुल सिखावे हमें कि का नाम है, ये एक अतवार हम घर में नाई रहतन, यहाँ वहाँ जातन, यहाँ जातन, और ये कुल करतन, हाई करतन, वस करतन। लेकिन हम बहिनी कुछ नहीं, हम जैसे रहन, वैसे आपन हम कहन कि बूढ़ा बुढ़ऊ के सेवा करो, और वही में जिंदगी आपन है, और कोनो नाई है। लेकिन गौवा वाले चढ़ावा करें, चढ़ावा करें, लेकिन हम कौन बात नहीं माने। तो इतना बहिनी जाने रहो कि गौवा के मेहरारू कौनो कामे नाई आवत हिन। ई अपने आंचल के पल्लू एका समझे रह्यो कि का नाम है, गाँव में मेहरारू केहू कामे नाहीं आवत है, बस खाली ये चाहिए कि केकर घर फोड़ दे, केकर सुख से ना रहे दे। एक बात मान लो जिज्जी, हाँ, ले चलो बैग घरे धरो और यही दुआरा पानी पी पी के अखब गरियाओ, गरियाओ, इतना गरियाओ कि का बताई। तब जिज्जी गरियैबू ना, जे तोरे पतोह सिखाए पढ़ाए होई ना, उन्हें इतना मिन मिन लागी, इतना मिन मिन लागी कि का बताई जिज्जी। चलो अब तू यहाँ से बैग वैग धरो, अब 500-500 गारी वही पानी पी पी के गरियाओ वही मुँहे पे। अब बड़की जिज्जी, बड़े जने पे ध्यान रखो, ख्याल रखो उनके ऊपर, नहीं तो बड़े जने हाथ से निकल गई हैं जिज्जी। हाँ, जाने रहो। नाही बहिनी, अब हम कहूँ नहीं जाब, अब आपन घर नहीं बिलाई उलाई देब, अब हम घर ही चली थे, रुको। अब देखो बहिनी, बाबू लोग, राम दे ऐसन अगर देखो अपने गाँव गली में मेहरारून के, तो 500-500 गारी गरियायो, चाहे जौन होई 500-500 गारी गरियायो। हाँ, अब हम जाई थे, हाँ, अगर वीडियो अच्छा लाग होई तो लाइक कर दियो, कमेंट कर दियो, सब्सक्राइब कर दियो, शेयर करो, भुलायो ना, चाहे जैसे। हाँ भैया बाबू लोग, सब्सक्राइब कर दियो, सब्सक्राइब करे बिना ना जायो। Thank you.